भैया, वीडियो का पूरा देखिए, भगइहें ना, मजा ना आए तो पैसा वापस। यानी कहै का मतलब बा कि ना मजा आए वीडियो देखै मा तो लाइक वापस ले लिया जाए, लेकिन वीडियो पूरा देखो। भैया, बहुत सारे परिवार में देखा गवा बा कि जहाँ जेकरे तीन बिटिया, चार बिटिया होत हिन, ओहमे से एक बिटिया मुँह छुट्ट होत है। कहै के मतलब बा हमरे देहात में मुँह छुट्ट के मतलब बा कि बोलै चालै में बहुत तेज होत हिन, और जौन दुई बिटिया रहिहैं, वे धीम होत हिन। तो ऐसे हमरे गाँव का एक ठी कहानी बा कि तीन बिटिया उनके रहीं, तो दुई बिटिया तो बोलै चालै में थोड़ा मध्यम रहीं, उनके कम बोलै चालै आवत रहा, लेकिन एक जनी तो बड़ी मुँह छुट्टी रहीं, बहुत बोलै जानत रहीं। तो जब छोटकी के बियाह भवा, तो वह सिखावै लागी कि जाइयो ससुरे, तो टहल वहल किहू ना, क्योंकि एतना दहेज दीन जात बा, तुहें टहल करे के ताईं दहेज थोड़ो दीन जात बा। जाइयो, नहाए धोए के लाली लिपस्टिक लगाए लिहू, और आराम से छान मून के वल्लियो, नाहीं भा भिनसार चौका बर्तन ना करियो। उठ के खाली पहिले मोबाइल चलावे लागियो, तौलिक चौका बर्तन दूसर केहू जो करे लागे, तो जायू तू नहाए धोए लिहू, ओकरे बाद चाय नाश्ता बनाए लिहू, ओकरे बाद चाय नाश्ता बनाए के अपने कमरा में घुस जायू, तो निकरू जब खाना बनि होए आधा तौ। तो बिटियवा कही, छोटकी काव कहत बे, "नाही दीदी, यस नाही करे के चाही, नाही लड़ाई होए।" कहिन, "भैंसियो नहीं के कुकुरियो, जतना कही ओतना समझो और ओतने किहियो।" तो बिटिया एतना सुनिस तो कहत बे, "दीदी, लेकिन हमरे घर मा लड़ाई हुए लागी।" कहिन, "भैंसियो जतना कही ओतना सुनियो, ओकरे आगे ना किहो।" बिटिया भैया पहली पठौनी गई, ऐसे करे लाग। देर के सोए के उठे तो पहले मोबाइल चलावे, थोड़े देर व्हाट्सएप, फेसबुक चलावे, तौले के जौन देवरान जेठान रहें, वह बर्तन मांज धोए लिए। तो ये उठें मोबाइल चलाए के, तो जाए नहाए धोवे, नहाए धोए के जौलिक सजत हैं, लाली बुंदा लगावत हैं, तौलिक चाय नाश्ता तैयार होइ जात बा। तो खाली रोटी बनावे आवत ही। तब इनके दीदी कहे रही कि रोटी तू नीक ना बनायू और ना सब्जी नीक बनायू, ना तुहीं से रोज बनवइहैं। तो ये भैया टेढ़ बाकुल रोटी बनावें, आधी मोट आधी पातर, और सब्जी में कहियो नून भर दिए तो कहियो मिर्चा भर दिए। भैया छइयो महीना नहीं बीता, इनके घरे लड़ाई चालू होइ गए। जब लड़ाई चालू होइ गए तो इधर से फोन घुमाए कहत यहाँ, "तुहसे कहत रहेन ना कि अपने भतारे से कह देव अलगे लइके तुहका रहै।" अब बेचारा उ काव करे? अब भाई तू तो पूरी दुनिया देखेव नाही बाय, दुइये चार महीना बीता बाय और धमकी मिलत बाय, फारखती होइ जाए, तो बेचारा अलगे लइके रहे लाग। जब भैया उ फारखती के धमकी सुनिस, तब अलगे इनका लइके रहे लाग। जौन चार पैसा कमात रहा, इनहिन में खर्चा होइ जात रहा, लेकिन अलगे लइके किराए पर रहे लाग। तो होते करते इनके प्रेग्नेंट होइ गइन। तो जब बच्चा हुए वाला आवा टाइम, तो ये नंद का और देवरान का ना बोलाए के अपने इनही दीदी के बुलाइन, जौन इनका समझावत रहिन रात दिन। तो इनके दीदी भैया सेउरी छिल्ला सब पार किहिन, अस्पताल से लइके ससुरे नाय जाए दिन, अपने घर का लइके आई। हियाँ एक महीना राखे रही। जब उनका भेजे के जून आई, तो कहिन, "जात तो हऊ, लेकिन भैया का ओलारियो ना भुइयाँ मा, और दिन भरे में चार दाएँ, पाँच दाएँ बुकवा लगायू, और जैसे केहू टहल करे कहे, तो कह दू, 'भैया हमार रोवत बाय, हम अपने भैया के देखी कि जाई खाना बनवाए।' और ना रोए भैया, तो ओकरे चिकोटी काट लिहू, और जो चिकोटी काट लेबू, तो भैया रोवे लगे, तुहें टहल ना करे के परे।" तो कहिन, "ठीक बाय दीदी।" मन दबा के कह तो दिहिन। तो गई घरे, तो यही आषाढ़ के दिन रहे, तो बियरन लगावे के रहा। तो बूढ़ा इनके कहिन, "छोटकी दुलहिन, आज खनवा तू बनाए लेतिउ, और ये दूनो जनी चलती, बेरनिया लगवाए लेती।" तब दुलहिन काव करें, इनके दीदी के बात याद आइ गई। तो काव किहिन, बेटवा के चुटकी काट लिहिन। एक दाएँ काटिन तो नाही रोइस, दोबारा जोर से काट लिहिन, कपड़ा के ऊपर से काटिन, इनका अंदाज नाही मिला, जोर से काटिन, और ओके मुलायम चमड़ा निकुल गवा, और खून भलभलाए के बहाए लाग, और चिल्लान जोर से। तो सबही कहिस, "का भा, का भा?" जब ओके कपड़ा हटावा गवा, तो देखिन चमड़ा निकुल गवा। अब ये रोवे लागी, तो अपने आदमी से कहत यहाँ कि हमका माफ कइ दियो, बहुत बड़ी गलती। कहती हैं, "काहे रोत हइस रे दुलहिनिया, और कैसे करे खून निकरे लाग?" कहिन, "अम्मा हो, हमार दीदी हमका सिखाए रहिन कि जब तोहार बूढ़ा टहल करे कहिहैं, तो भैया के चिकुअटी काट लिहो, और हम चिकुअटी काटेन, कस के काटि गवा। अम्मा, हमका माफ कइ दियो, हम आज से टहल करबै, हम दूसरे के कहे में न चलबै।" तो बूढ़ा कहें, "धू बुजरी नहीं के, तुहका ऐसे करे के चाही? नान भरे के गेदहरा, ओकरे तू चिकुअटी काट लिहू। अरे, नाही करे के रहा टहल तो ना करतिउ, कौन जरूरी रहा?" कहिन, "अम्मा, हमका माफ कइ दियो, आज से हम केहू के कहे में न चलबै, हमें माफ कइ दियो।" तो दुई तमाचा मारिउ गई, उनका आदमी उनका दुई तमाचा मारिस। तो भैया, हमें वीडियो से ई सीख मिलत है कि आपन घर दूसरे के कहे में बर्बाद ना करे के चाही, अपने दिमाग से चले के चाही, क्योंकि औरत ही घर के लक्ष्मी होत ही। भैया, अगर वीडियो पसंद आई हुए तो लाइक, कमेंट, शेयर, और जब चैनल पे पहली बार आई हुए, प्लीज सब्सक्राइब जरूर करिहें।